है, बपई रे बपई। अरे दादा, कतना टमाटर लगा है, जैसे घुमची लगा है। बताओ, हम सभे बोई थे तो उतना फरते ना ये टमाटर, और दखिनहिया के ससुर बोई दिन, कतना लदा है, पका पका टमाटर लगा है। लाओ भैया, हम उतारी तसला और बलाई वहका ललका के यहाँ और फटाफट टमाटर सब तूर के तसला में धई लिया जाए। ललकी, ए ललकी, कहाँ रह गई? हमरे पिछवा आवत रहिस, देखे भाले में रह गई, देखते ही सब टमटरवा पिछवा। अरे आई थे जिज्जी, तनी पिछवा मुड़ के देखो, हम अइते हन। अरे भैया, गजब के इतना लदा है टमाटर की का बताई जिज्जी, तनी पिछवा मुड़ के देखो, इतना लदा है कि यही मन कहत है कि खूब तूर ले चली। पता नहीं कहाँ भतार काटी रुक गई, कहा थी कि आई थे, आई थे, मुड़ के पिछवा देखो। अब बताओ, हम आगे हीन और तसला उसला सब धई लीने, देख भाल ली, कोई खड़ा वड़ा तो नाई है पेड़वा के पिछवा। अरे जिज्जी, आई तो गयन हम, या तसलवा धई दीने, तुहू तो तसलवा धरे हियो, अब तूरो ना, काहे खड़ी हियो? अरे ललका, तनी धीरे बोलो, नाई तो कहूँ छिपा उपा बैठा ना हुए दखिनहवा के बुढ़उआ। अरे कहूँ बैठा होई तो देख लेई तो उठाई ली डंडा, खेद ली हम्मे सबका। अरे जिज्जी, हमें सबका चोरिये करत बीतत है। कहूँ इनके खेते में या, वो मंगरुआ बोयरा, मंगरुआ के दुल्हनिया, प्याज, लहसुन, धनिया सब, वो के हियाँ से गयन, उखाड़ लायन थोड़े से ना, और जान नहीं पाई, दूसरे दिन जान पाई, इतना गारी बक्किस, पानी पी पी के गरियावे कि का बताई, गजब कह देना। अरे दखिनहा, तू तो गजब कह दियो, धीरे धीरे सीख गई चोरी करत हमरे साथे जात जात, बताई तो है। अरे उनके हियाँ से हमहू चोराए लाए ना लहसुन, अब वही जानिन नाई पाइन ना, थोड़े सा खोदे ना एक कोने के, तीसरे दिन जान पाइन तो वही जानिन कि हमहिन खोद लइ गयन है घरे काम लागे चटनी वटनी पीसे के यहाँ, गरियइबे नाई किहिन ना। अरे ललका, हमहू बोए रहन टमाटर, तो एक पेड़े में एक गोच्छा फरा, तो नतना किरवा लाग गे कि का बताई हम। और ई बुढ़उआ बोइस, यक्के पेड़वा मइहाँ 2-3 किलो टमाटर दादा, अतना फरा गजब के कि का बताई हम। अरे जिज्जी, जानियो नाई, बुढ़उआ जौन बोइस हाइब्रिड टमाटर हुए, यही से इतना ही अधिक मात्रा में यहाँ फरा है। अरे बताई थे कि एक ट्राली टमाटर निकली है के हियाँ। तो ललका, बुढ़उआ तो माला माल होई जाई। हाँ जिज्जी, वहका हम बुढ़उआ कहे काहे माला माल होए देबे, हम सभे लूट के पहलवई से खाई ली, तो हम सभे गरीब हइये हन, तो यहका टमाटर बस अधिक मात्रा में है, जतना तूर पाओ वतना तूर लेओ, और घरे हमहू बनाए टमाटर के चटनी एक जार में भर के धई देबे, और जैसे दाल भात बनैबे तैसे निकाल लावा करब और खाई लीन करब बड़े प्रेम से ना। हम्मे तो ललका बताई थे, मीठी चटनी बहुत नीक लागत है टमाटर के, अतना गजब के लागत है कि का बताई, समोसा पकौड़ी चाहे जैसे खाई लो, अतना टेस्टी रहत है कि लाजवाब। अरे जिज्जी, यही में यहाँ टाइम खत्म कई दे हो, टमटरवा कब तुरियो? अरे तूरो फटाफट जल्दी जल्दी टमटरवा, नाहीं तो जो कहूँ दखिनहवा आई गए और देख पाई सो बुढ़उआ के, तब देखो गजब कई दे हैं दोनों मिला। सही ललका कहा तू, हम्मे सबका तुरंत तूरे चाही टमाटर और तसला म भर के और चल दे चाही हियाँ से ना। अरे जिज्जी, हमरे इतना सर्दी जुकाम होइ गवा कि का बताई जिज्जी। अरे ललका, तनी एक धीरे सुर सुर करो, तोरे कतना सर्दी जुकाम पकड़े है, तनी काढ़ा वाढ़ा बनाए पी लेतू तो तनी एक ठीक होइ जात। अब आई हूँ खियो टमाटर तूरत हूँ, सुर सुर करत हूँ, तनको आवाज सुन पाई, अब्बे तो तुरंत आई जी बुढ़उआ। मारो तो बुढ़उआ कहे दहिजरी पुतऊ। अरे जिज्जी, हम कलिहा तनी काढ़वा नाई पियन, वही होए तनी हमार गला वाला बैठ गया तो जुकाम उखाम बनाई लिही सी। अरे जिज्जी, टमटरवा तूरत इतना नीक लागत है कि तुसे हम का बताई जिज्जी, इतना बढ़िया टमाटर लागत है तूरत, भर लीने तसलवा मइहाँ तूर तूर के, पता ही नहीं चला कि कब हम तूर के इतना टमाटर भर लीने, भर के तसला खूब फुलो फुल पूरा। अरे भैया बहिनी, हम चोरी तो कइ लीन है टमटरवा के, लेकिन कोई बतायो ना दखिनहवा से, ना शिकायत ना किहो। अब हम टमाटर उठाइत है और जाइत है अपने घरे। अरे भैया बहिनी कहे कमेंट ही नहीं करत है कि भैया बहिनी कमेंट करें, तो पता कैसे चली उनका दखिनहा कहिया। अब भागो जल्दी से टमाटर लेके। अरे जिज्जी, उठवाए दी कहो तो टमटरवा, मुड़वा धरवाए दी, ना धई पावत हो, बहुत गरू है। अरे बाप रे बाप, आई गई दादा, गजब कई दीस रे बाप, पहुँच गई। अब कहूँ छोड़े न ले टमटरवा हमार। अरे जिज्जी, तनी अपने पिछवा देखो, आई गई दखिनहवा। अरे गजब कई दी, अब्बे देखो का करत ही, गथ हमार सबके बनावत ही। तू चुप्पे रहो ललका, अब्बे तू हमार खेल देखा करो, वह हमार गत ना बनावे मझिए, हम उनके बनाई देब। जिज्जी, अरे जिज्जी! ई के बोलावत है ललका? हम तो पहचान ही नहीं पाई थे भैया। ई के हुआ बोलत है भैया? कहाँ है? कौन बोलत है? अरे जिज्जी, दखिनहा बोली थे। से जिज्जी के यहाँ भूत सवार भवा है, तब से ये जौन करत थी, चाहे जे के खेते में चोरी, तो इनका कोई बोलत नाई है, लई जाए देत है चुप्पे। सुनियो दखिनहा, और इनका तूर ले दो टमाटर, जितना तूर पावे चुप्पे लइके जाए दियो, नहीं तो तोहरे ऊपर जो भूत सवार होई गई तो तुहू के यहाँ पे खत्म कइ देहैं। जाइत है जिज्जी, जाइत है हम, अब हम ना कुछ बोलबै, चलो भाग चला जाए ललका, जल्दी भागो हियाँ से, टमाटर पड़ा रहा है तो जर जाए दो। देखा भैया बहिनी,